पतोहिया धिरान है अपने टहली में। लावा हमहीं गोबर ओबर उठाई के बहाई दी हाली हाली। मिनौखा लड़कन के स्कूल जाए के रहत है, नाश्ता पानी बनावे, टिफिन बनावे के, चाह बनावे का, दुनिया भर के झमेले त रहत है। आ हमका काव कराइन के रहत है, दिन भर यहाँ बैठे बैठे हमार जीव अकतात है। लावा धीरे धीरे गोबर निकाल के बहाई दी, है नहीं तो। अरे हिया अम्मा, अम्मा, ई काव करती है? अरे बड़की दुलहिन, हम केहेन गोबरा लाव बहाई दी धीरे धीरे, तू सब जनी अबहीं भीतर आनी है। अरे जाए अम्मा, तुहू गजब बाटी, दू दू पतोहू के रहते तू गोबर बहाबू? छोड़ा, छोड़ा टोकरी, छोड़ा, जा बैठा खटिया पे, अबे हम गोबर ओबर बहावत है। अरे रहाई दिया, रहाई दिया बाई। नाही अम्मा, अब्बे गाँव देश का मनई केउ देखे त काव कहे? वह देखा सब जनी वीडियो देखत ही है, अब्बे कहिहैं सब जनी कि हो देखा मोटका जिज्जी अपने बूढ़ा से गोबर बहवावत हिन। जा अम्मा जा, जा तू बैठा, हम अब्बे बहाई दियत है गोबर वोबर। अरे दुलहिन, करतिन त रहा तू का बैठी रहा थिउ, हमहू थोर तहार कइ लेबे त काव होई जाए। काव करी थी अम्मा, भीतरी में जाई थी त छोटकी नाई कुछ करे दिया थी, कहा था जिज्जी तू बैठा हम कइ लेबे। अब बहिरा टहलिया तू कइ लेबू त हम काव करब? जाए अम्मा, अब तोहार टहल करे क उमरी नाई ना, अब तोहार आराम करे क उमरी बा। अब तोहार दू दू ठे पतोह आइ गई, अब तू बैठ के राज करा। हाँ, हुकुम चलावा बैठे बैठे बस। अरे हमार बड़की दुलहिन, अइसन हम चाहत रहन कि अइसन पतोह हमका मिले। भगवान हमार मनसा पूरी कइ दिहिन। छोटकी हमरे मन का मिली बा, बड़की हमरे मन का मिली बा। तनी नीक नीक करतबी पतोह पाइ गएन बहिनी, हमार त जिंदगी धन्य होइ गए। देखी थी बहिनी, सबके पतोह अपने बूढ़ा के देखे जा रहा थी, कहिहैं बुढ़ंचा बैठी रहिहैं, कुछ करबे ना करतीन, खाली बैठे बैठे खात हिन। आ हमार पतोह बहिनी, टहली करे लागी तब टहल छोड़ लिया थिन हाथे से, कहिहैं नाही अम्मा तुहें टहली नाई करे के बा, बैठ के आराम करा। अही बहिनी, हम बहुत भाग्यशाली हई, इतनी नीक नीक पतोह पाए हई। अच्छा अम्मा बस करा बस। हाँ, ये अम्मा, नीक तू हयू, जानियो, आज तू नीक हऊ तबे हमरे सब नीक हई। जसोदा मैया खान सास पाए हई हमरे सब, जान ले हमरे सबका जिंदगी तरी गए। बूढ़ा अम्मा झव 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 लगाए रहा थी, हे ई ना खा, ई ना पहिरा, ई चुकी जात बा, ई घटी जात बा, यस करा, वस करा। आ तू अम्मा कुछ बोलती ना, चाहे हमरे सब नीक करी, चाहे बेकार करी। अरे दुलहिन, हम जानती नहीं है कि जवन बने बिगड़े, तोहरन सबके बने बिगड़े, त का हम बोली? और का अम्मा, घर दुआर हमरे सबके हुए, सिरजब बनाउब ना त का केउ दूसर सिरजे बनाए? अच्छा जा अम्मा, जा बैठा आराम से, हम गोबर ओबर बहावत है। ठीक बा दुलहिन, जात है। लावा हाली हाली गोबर भरी ली, अब बहाउब ना, लइ जात ही पाथी डराउब। हाँ बहिनी, अब मजे के जुड़ाई लाग, अब कंडी वंडी पाथी जने तत्ता उत्ता तापे के तय होई जाए। एक ठो हमरे देवरान बा बहिनी, एतनी नीक बा हमार देवरान, एतनी नीक बा बहिनी कि ओकरे आगे बहिन फेलिया है। रोटी बनावे बैठी रहे, बेलना हमरे हाथे छुअरी लिहिस, कहिस नाही दीदी उठा, जा तू हम रोटी बनाई लेबै। बतावा बहिनी, एतनी नीक देवरान कहाँ मिली है क्या का? चले जाए बहिनी, हाली हाली टहल वहल कइके छुट्टी कइली, अबे संझक जाग बा गवनई गावे। हाँ बहिनी, हमरे पड़ोस में बियाह परा बाटे, 27 तारीख का बारात ही जाए। गवनई ओनई सुधियाई ली बहिनी, नहीं संझक जब गावे बैठी तो गवनइये ना याद आवत। आवा हो भवानी माता बैठो मोरे अंगना, देबै सतरंगिया बिछाए। आवा हो भवानी माता बैठो मोरे अंगने, देबै सतरंगिया बिछाए। गुड़ा घिया के मैया हमिया करउबे, मोरी जग पूरन होय। तोहरे सहारे मैया मई जगरोप, मोरी जग पूरन होय। आवा हो काली माता बैठो मोरे अंगना, देबै सतरंगिया बिछाए। ये गोरुआ जवन है इकट्ठा नाय कइ पउते, यहाँ वहाँ छिछियाए देइहैं, 1 घंटा बटोरते लाग जाए। जिज्जी, ए जिज्जी, अरे जिज्जी, का बात ही बा? मार एकदम यही जुनिया से तू तो रगाई गए है। अरे ललका बहिनी, सुखे भैया किया संझवा गवनैया नाई गावे जाए बा, त उहे रिहर्सल करती रहन। अच्छा, तू ना चलबू बहिनी आज का? अरे जीजी, काहे ना चलब? हमरे कवन देवराना जेठाना बैठी हैं कि चली जइहैं त हम ना जाब। 2-4 साल में हमरे बेटवा के बियाह होए, न जाब त हमरे में के आए जिज्जी? यही के मारा त हमहू जाई थी बहिनी, आखिर दूसरे के हमा ना जाब त हमरे में के अउबे करे। हे जिज्जी, बड़े जरूरी कामे से आए रहन तोहरे लगे। कवन काम ललका बहिनी बा? ए जिज्जी, हमरे नैहरवो बियाह परा बाटे और गउँवो में कहू बियाह परा बाटे, तब खरीदे रहन दुई ठो साड़ी, उहे ब्लाउज सिए के रहा। हाँ बहिनी, सी लिया बिना ब्लाउजवा। सिए तो सी, लेकिन हमार मशीनिया खराब हो गया बाटे। तो उहे अपन मशीनिया दे दिए तू 2 दिन की ताई, सी कराई वहीं पे। अब दशा देखा बहिनी, जानो सुई फार हुआ इनका उठाई के दे दी। चली अपन मशीन दे दी, बिगाड़ के धई दिए, तब के चली हम बनवाई। रोज इनका मशीन बिगड़ी रहत बहिनी, रोज। चलिए यहाँ हमारे खिया मांगे। का कहती है दीदी? हाँ जी, ललका बहिनी हमसे का करे पूछे आई हू? मशीनिया हमार ना हुए, मशीनिया तो हमारे देवरनिया का हुए। वही से जाके कह दे होती तो अपन दे दिया थे। अब जीजी बड़ी बड़कवा तू हुआ, तो पहले तुमसे पूछी कि पहले उनसे पूछी? वैसे हम एक दिन उनसे पूछत रहन तो कहत रहन मशीनिया हमारे जीजी का हुआ है। नाही बहिनी, हमारी ना हुआ है। ओए छोटका अपने नैहरे पाए रहीन। अच्छा, हाँ बहिनी, उनका सामान हुए अपने नैहरे पाए हैं, तो हम काहे मलिकाई झारी? जा उन्हीं से कह दिए खोए देबे करिए, न दिए खोए तो नहीं सही। हाँ जीजी, इहो सही कहती है। जात है फिर उन्हीं से कहबे। मुला अब्बे कहे कि हमरे जीजी से पूछा तो। अरे बहिनी, उनका सामान हुए वही जिम्मेदार है, हम का करे रोकब? ठीक बा फिर जीजी, जात है उन्हीं से मांग लिया। यही रोज पहुँची रही है, कहूँ मशीन दे दिया, कहूँ सुई दे दिया, कहूँ धागा दे दिया, कहूँ बटन दे दिया। आई जात ही इनकी जाती, हमारे सबका काज होई जात है। हे नहीं तो ऐसे इतनी सहालक चलती बाटे, दुई चार ब्लाउज सी लेती रही हमार देवरनिया, आ ये मशीनिया लेके चली गई है तो कैसे सिए? आ जानी कौन मियर सिया थी बहिनी, मशीनिया रोज बिगाड़ के बैठी रहा थी। हे नहीं तो चली हाली हाली गोबरा बहाई दी, मूड खराब करके चली गई, अब गौनइयो न गावे के मन कहे। छोटका, ए छोटका। का हुआ जीजी? तहार बूढ़ा ना है बहिनी? अम्मा, अम्मा तो यहीं रही, हमारी जान कहूँ चली गई। गवा हम गए होंगे केहू खिया दीदी। वो नहीं से कौनो काम बा का? नाही बहिनी, कमावा तो तू ही से बाटे। हाँ तो बतावा, हम तो आइन है, तब का बूढ़ा के रही है? अरे बहिनी, कमावे वैसे बा, हम केहन घर के गार्जियन रहती तो ज्यादा सही रहा। कौनो बात ही नहीं ना दीदी, बतावा, हमरे घर में इतना रोक टोक नहीं ना, ई सबसे पूछा तबे कुछ करा। हे बहिनी, तुम्हें अपन मशीनिया दे दिए तू हमका 2 दिन के लिए। मशीनिया? कौन मशीन दीदी? कोयर काटा वाली? अब भाग तू बहिनी, कोयर काटे वाली मशीन हमारे घरे बाय। आ कौन मशीन? Mixture machine? भाग तू बहिनी, हम सीली पे पीसी थी मसाला वसाला, मिक्सर मशीन का करबे? अच्छा, जानी गयन, वॉशिंग मशीन। लेकिन वका तो तू उठाई न पाबू दीदी, कैसे लेके जाबू? अरे नाही छोटका, तू समझी ना पावती है। वॉशिंग मशीन नहीं चाहिए हमें, दूसर मशीन चाहिए। अच्छा अच्छा, पानी साफ करे वाला फिल्टर मशीन। अरे बहिनी, तू चुपाई मारे रहा, तू जान न पउबू, हमें बतावे दिया तबे तू जान पउबू। अच्छा ठीक बा, फिर बतावा कौन मशीन चाही? अरे बहिनी, हमका सिलाई मशीन चाही। वह मशीनिया अपन दे दे तू 2-3 दिन की ताए, ब्लाउज सियाइया रहन। सिलाई मशीन? हमरे कहाँ सिलाई मशीन बा जीजी? अरे बहिनी, ब्लाउजवा उलाउजवा सिया थुरवा जाए, मशीनिया नाई ना। हाँ, तो उ तो हमारे बड़की जीजी का हुआ है। का कहू बहिनी, तोहरे जीजी का हुए? लेकिन तहार जीजी त कहत रही तोहार हुए, तू अपने नैहरे पाए है। नाही, हम जब आएन तो हमरे घरे मशीन वशीन रही, एक मारत हमार मम्मी दिहिन ना, कहिन मशीन वशीन हइये बा, का करबू लई जाए के। कि तो अम्मा खरीदे होइहैं, कि तो दीदी खरीदे होइहैं, ना उनके नैहरे मिली हुए। अबे का हम ना जानित कन्फर्म, लेकिन हमरे नैहरे से ना आए बा दीदी। तब का करी बहिनी, बड़की जीजी कहती है हमार ना हुए, तू कहती है हमार ना हुए, तो कैसे हम मांगी? अच्छा रुका, हम अम्मा के बलाई कि जान अम्मा खरीदे हुए। अरे बहिनी, रहा दिया अपने बूढ़ा के बलावे का, ना अब्बे 72 गारी में हमका देखते भर में देइहैं। ऊ काहे दीदी? अब का बताई तुमका बहिनी, तोहार बूढ़ा अड़ोसिन पड़ोसिन से बहुत जरा थी, जानियो, यही मारा जल्दी आई तो आई ना तोहरे सबके घरे हमरे सब। अच्छा, हाँ, बहुत चिढ़ा थिन बहिनी। अबे देख लेइहैं तुमसे बतलात ना, तब हमें गरियावे लगिहैं, कहिहैं कि भतार काटी ना आवत हिन हमरे घरे आगी लगावे, चिंगुरी लगावे। नाही दीदी, ऐसन बात ही नहीं ना, हमार अम्मा बहुत नीक है। चला बहिनी, तोहरे सबकी ताई नीक ही रहे, हमरे सबकी ताई बेकारी नहीं है, कमल दिक्कत ही नहीं ना। टेंशन ना लिया दीदी, हमार अम्मा कुछ कहिहैं ना, हम बलाई के पूछ लिया थे। अम्मा, हे अम्मा, कहाँ गईन? यही तो वहीं बैठी रही नी। अरे नी बहिरा काकी खिया चली गईन। अम्मा, ये अम्मा, का वा पतोहिया? कहाँ है अम्मा? तिनची दुआरवा आवा। का वा छोटकी दुलहिनिया, का वा? अम्मा हो, आ है एक जनी सिलाई मशीन मांगे। का ललका दुलहिन, तू ही आए हो मशीनिया मांगे? हाँ अम्मा, दुइ ठी ब्लाउज सिए के रहा, हमार मशीनिया बिगड़ी गई बाय, त कहन चली मांगी लाई, सी ली। देखा दुलहिन, तुहे नीक लागे चाहे बेकार लागे, जानियो, ये सब कि मशीन हम ना दियब लइ जाए के ताईं। अगर तुहे ब्लाउज सिए के होए त चली आवा लइके हमरे घरे सी लिया, ओके रोकी नाई ना। लेकिन जब कहा हम आपन धन तुहका दी, लइ जा अपने घरे बहिनी, त ऐसा ना दियब। कहूँ के तूर फारी डाइस, कुछु भा नुकसान होए, त बनवावे परे हमका। अरे अम्मा, का बताई, जानती नहीं है, घर का अकेल है, 18 टहली हमरे जीव का रहत है। अपने घर लइ जाई त अपन टहलियो करे जाइत, लपक झपक सेव जाइत बिलौजवा। अब अतनी दूर से तोहरे घरे आई, फिर सिली, फिर जाई, फिर घरे, फिर आई, फिर जाई, त दिन भर हमारे हिम बीत जाए। तब बहिनी, हम एसे ज्यादा कुछ नाई कह सकित। घरे क ताईं मशीन न दियब बहिनी। अबहीं बिगड़ी रही जानू, बिगड़ी रही, 500 रुपया लगाएन तब जाए के बनी। जैसे बा जीजी, हमहू के सैती कपड़ा पड़ा बहुत सिए के रहत है ना, सहालक चलती बा, देहे है टोला पड़ोसवा बहुत जनी मारे ब्लाउज सिए का। त मशीनिया रहे त तुहू आपन सी लिया कि हमहू सी लिया भाई। अब लइके चली जाबू त हमरो अकाज होई जाए। अकाज के त मारा गोली, बिगड़े बिगड़ाए हम बहिनी केहू के सामान आपन दीती नाय, जवन सामान दी थी कि जहाँ सुरक्षित रहे। अरे अम्मा, का हम तोहार मशीनिया बिगाड़े लइके जात है? हमहू सुरक्षित है लइके आ। अरे नाही बहिनी, तोहरे मारे के लड़िका यहाँ है, कहूँ कौनो तूर फूर दीस होई जाए बेकार। यहीं आई सी ली। रहाई दिया फिर अम्मा, अब यहाँ तना हमरे मौका नहीं ना कि हम आई के हियाँ सी ली। ठीक बा बहिनी, त फिर जा, जा दई दिहु केहू के दर्जी वर्जी के सी दे, ये पैसा लागे और का होए। बुढ़न चना ही त दर्जी के दे दिस। अरे हमें दर्जी खिया सियावे खुद का करे, ऐसे मशीनिया मांगे आई, जब हमरे इतना पैसा हुआ त। बुढ़न चा जैसे अपना रही, केहू के लिए देती नहीं रही कुछ, वैसे पतोहियो के सिखाए दे हैं। खाना वाना बना दुलहिन? हाँ अम्मा, खाना तो बनी गा। हम कब्बे से लखत है, काई कहाँ तू चली गई रही हो? अरे दुलहिन, नहीं बहिरे के लगे ले चली गई रहन, और कहाँ हम जाबे? चला ठीक बा अम्मा, चला परुआ से दी खाई ली। हाँ हाँ, चला चला परसा गरम खाई ली, जुड़ाई जात तनी का नाई लागत। जा बुढ़ंचा खा, खा गरमे गरम। ओ देखा बहिनी, गजब पटरी बा सास पतोह मा। सास पतोह तो छोड़ दिया बहिनी, देवरनिया जेठनिया में केतना पटरी बा। बहिनी बिना नाई दोनों मिला। और तो और बहिनी, अब्बे कुछ मांग लिया, त नाई ना कि इनके सब जनी दई दिए। अब मुरई मरसा साग सब्जी तो सबही लेन देन करत है अड़ोसे पड़ोसे में। और बहिनी कुछ मांगा त नाई दे सकती। और तो और बहिनी, एक दाईं जात रहन अपने नैहरे, तब आयन इनकी छोटकी पतोहिया से कहन कि बहिनी एक ठो साड़ी दे देती, अउबे त दई देबे तुहे। संझवे ले लौट के अवइये रहन बहिनी, हमके 2 घंटा ताईं पाई जाई त बढ़िया रहा। मुँह फोर के मांगेन बहिनी, लेकिन जब कहा देहे होए साड़ी, आ जाके देखा एक बक्सा साड़ी भर के धरे बा, एक बक्सा से ज्यादा ही होए, अलमारी भरी बा, बक्सा भरा बा, लेकिन दिहिस नाय है। और तो और बहिनी, आज मशीन मांगे लागेन, एक्को जनी सास नाय लिही। यानी कि सास पतोह देवरान जेठान में बहिनी एतना पटरी बा, एतना पटरी बा कि टोला पड़ोस के मनई से कौनो मतलब ही नाय रखतीन इनके सब जनी। वैसे बहिनी टोला पड़ोस के मनई से मतलब रखतीन तो एतनी पटरी रहबे न करत। लेकिन इन्हन एतनी दिमागदारी हइन कि टोला पड़ोस के मनई से बोलबे नाय करतीन, केहू से फालतू मतलब ही नाय रखतीन कि केहू सिखावे पढ़ावे। लेकिन बहिनी आज हमका मशीन दिहिन ना, हमार देहिया खौलत बा, हमरे देही में आगिन लाग बा और कुछ ना। अरे दई देहे होतिन 2 दिन की ताईं, त सी के लौटाए ना दीत मशीनिया, कान के मशीनिया खाई लीत कि चाटी लीत जिभिया लाए। एक तो बहिनी ऐसे ही एतना नेवता भदरान बा, एतना नेवता भदरान बा कि समाने जुहावत जुहावत जीव अतकाए जात बा। कहूँ बाल्टी दिए के बा, कहूँ तसला दिए के बा, कहूँ थरिया दिए के बा, त कहूँ गिफ्ट लइके दिए के बा, कहूँ साड़ी दिए के बा, कहूँ पैसा दिए के बा। इहे जान लिया बहिनी कि खाता में एको पैसा रही नाय जात बा यही नेवता हकारी के चक्कर में। सोचे रहन मशीनिया दे दई है त ब्लाउजवा सी लेबे, 2 पैसा बची जाए। आज हमें मशीन दे दे हैं, आज हमार खपड़ी सनकिन बा। हाँ, इनके सब जनी के सुख हमसे देखी नाय जात बा। चल थई कुछ न कुछ जुगाड़ जरूर लगाओ, जौने इनके सास पतोह देवरान जेठान में होए कचर दुम। बहिनी तीनों जनी फुटमस होए, तबे पड़ोसिन का लहे, नहीं पड़ोसिन का लहे वाली बाई नाय। चलत हई बहिनी, इनके दुआरे चप्पल उल्टा कई के धई दिया, तब देखा कवन मेर झगड़ा होत है तीनों जनी में। ए हाँ, यही दुआरिये लाए धरी, तौने यही दुआरवे झगड़ा होए। जात हई घरे, अब्बे जब झगड़ा होए लागे, तब आउब चुप्पे चुप्पे देखब मजा लियब। छोटकी दुलहिन, ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का बा अम्मा? केथू ताईं बलाए हो अम्मा? आवा बैठा दोनों जनी। अरे अम्मा, कुछ लाए वाए है का बजरिया से? हाँ दुलहिन, गई रहन बजारे, लाए है साड़ी तोहरे दोनों जनी के ताईं। लिया अपने अपने पसंद के लइ लिया। अरे त अम्मा, छोटका के पहिले दइ दे हुआ तू, छोटका छोटी हुए, पहिले वही लइ लेतिन त हम लीती। नाही जिज्जी, आजकल के जमाना में छोट बड़ा कुछ नाय। आजकल सब देखा, सब एक्के भाव पहिरत ओढ़त बाय। सही करियो अम्मा, इकट्ठे बलायु, लावा दिया। लिया छोटका, तू नई नोसरी है, तोहरे ऊपर लाल ज्यादा नीक लागे। लिया तू एका पहिर लिहू। हाँ अम्मा, सही कहती है, दुलहिन मुलहिन हुए, इनके ऊपर ललकी सूट करे। अरे जीजी, हमरे लगे बहुत लाल लाल साड़ी बा, तुहैं लिए क होए तो तू लइ लिया एका। नाही छोटका, तुहैं जवन दियत ही तू अपन धरा, उन्हू के ताई लाए है। लिया बड़की दुलहिन, तोहरी ताई दुइ रंग के साड़ी लाए है, आधी पियरी बा, आधी लाली बाटे। अरे बहिनी, लागत बा पुण्यवै झूठ बोलत रहिन का? झूठे हौफा उड़ाए रहिन कि चप्पल उल्टा धरे से घर में झगड़ा होत है। हम तो चप्पलिया उल्टी धरे है, लेकिन इनके हियाँ झगड़वै नाय होती बा। सब झूठे हुए का? सोचे रहन झगड़ा होए, आ ये सास पतोह तो और ज्यादा खुश होइ गए हैं। लागत बा ई जुगाड़ काम न करे। अहे छोटकी दुलहिन, हना लिया, एक धोती और लाए है तोहरी ताई। अरे हमरी माई रे, सबसे बढ़िया वाली पहिले न देहे रही, तब के फिर इतनी बढ़िया दियती है। आ हमरी ताई यह लोकल वाली लाए हैं, 200 वाली। आ छोटका के तो हमरी जान 1200, 1300, 1500 से कम के न होए। लिया दुलहिन, अबहीं तू नई नोसरी हउ, नई नई हउ, तिनची चटक मटक पहिरबू त ज्यादा नीक लागे। नीक नीक पहिरा ओढ़ा करा। हाँ, अबहीं हम हई, जवन घटे बढ़े हमसे बताए दिया करा। लाली लिपिस्टिक कुछ घटे त उहो बताए दिया करा, लाए के दइ दिया बे। अपन मेकअप वेकअप हरदम किहे रहा करा। नई नई हउ, तिनची बन ठन के रहा करा। कहो हे अम्मा, आ का हम बुढ़ाई गए हई? नाही दुलहिन, काहे यस कहती है? और केस कही बूढ़ा? वनकी ताई बनारसी साड़ी लाए है, और एक साड़ी और बढ़िया जरी वाली लाए है, तनी महंग के। वनकी ताई 2-2 हजार वाली लाए, और हमरी ताई 200 वाली। ई का बाटे? हम इहे 200 वाली धोती पहिरे लायक रहि गएन? हमार नीक नीक पहिरे क उमरी नाई न, हम बुढ़ाई गएन हम। अरे इहे दिए लागी बूढ़ा, इहो धइले हुआ तू। हाँ ना, लाई जा, लाई जा का पहिर लिहू, हमें नाई चाही धोती वोती। अरे बड़की दुलहिन, रिसियात काहे हयू? अब देखा तू बड़ी बड़कवा हयू, पुरानी होइ गयू। अब तू चाहे जवन पहिरबू तो चली जाए, लेकिन अबहीं वह नई नई है, दुलहिन मुलहिन है। अब उनका ना नीक नीक पहिराउब ओढ़ाउब तो जे देखे कहे हो देखा, दुलहिन एक तो कुछ नीक नीक पहिरउबे नाई करती। अरे तो बूढ़ा का करे, हमरी ताई लवइन लागी हुई 200 रुपल्ली वाली धोती, पुरनकी धरी बा, तकियो में भरे है, वह निकाल के पहिर लीत, भले दुइ चार जगह ही फाटी बा त का। देखा दुलहिन, तू समझदार है, बड़ी बड़कवा हुआ, त कम से कम एतना त संतोष करइन के परे तुहका। और वैसे पिछली दाई नैहरे जाती रहू, तब तुहे एक धोती लाके देहे रहन है, तब छोटकी के ताई नाई लिहे रहन कब। तब एक बार ओकरी ताई दुइ ठू लेके आयन है। कहो बूढ़ा, तब तो जई दाई ये नैहरवा जात हिन, तई दाई धोतिया दिया तू, तब तो नाई हम कुछ बोली थी। अब आज एक दाई हमें दइ दिहू, त अब उका गिनती मार लिहू। हना लइ लिया अपन धोती, लइ जा पहिरा, नाई दइ दिया छोटका पहिर लिए, जेकरे ऊपर नीक लागत है, जे ज्यादा चटक मटक पहिरे के बा, जेका वही दइ दिया, हमें नाई पहिरे के बा चटक मटक। बुढ़ाई गए है हम, निकिन नाई है, हमें थोड़ो बियाहे गौने जाए के बाटे, हमका इहे घसिये छोले के बा, गोबरे बहावे के बा, लाइके दइ दिया उहे पुरान धुरान, पुरनकी धरी नहीं है, लपेट लेबे, बूढ़ा का करे धोती लाई हमरी ताई, हना लिया लइके जा, दइ दिया जे नीक हुए वही का। अरे बड़की दुलहिन, तू तो झूठे रिसियाई गयू। लइ लिया जवन लाए है, फिर तोहरी ताई लाई दिया बे, पैसा होइ जाए तो। नाई पैसा रहा, नाई दुइ दुइ ठू लिहे हुई दुनो जनी ताई। ए, ई का बूढ़ा, ई दुई एक ही का करती है? वनकी ताई 2-2 हजार वाली, हमरी ताई ये फटीचर धोती लइके आए है, 200 वाली, 200 रुपया वाली। ये का तो हमरी जान भीख मंगवा न पूछी है, जवन धोती तू लाए हो हमरी ताई। आई रे हमारी मैया, तनी नीक साड़ी बा, झलकउआ, सितारा उतारा लाग बा। हम कहन इहे कुल मोटकी के नीक लागत है, तो ही मारा इहे लइ लिहन। अच्छा, छोटका के देखत है, इतनी बढ़िया बढ़िया साड़ी लाए हो बीछ बीछ, और हमरी ताई तुहे इहे नीक लागती रही। अच्छा बताओ, कौनी मेर धोती तुमका चाही, वही मेर लाई देबै, कहियो पैसा वैसा होई तो। ये फैयो ना बूढ़ा, जब उनका दुइ दुइ ठू नीक नीक दे हो तो एक ठू हमें दिया। नाही जीजी, हम ना देबै, अब हमका बूढ़ा दइ दिही। हाँ, हमरे नैहरे बियाह परा बाटे, एक ठू जाबे बराती दिन पहिरबै, एक ठू प्रीत भोजे के दिन पहिरब, बीच में चाहे जवन पहिर लेब, टेम्पररी चली जाए। अरे बड़की दुलहिन, का करे वैसे मांगती है, हम तुमका दइ देबै लाइके बिहान परसों। नाही बूढ़ा, बिहान परसों नाही, हमका उहे चाही। देखो तो उहे दइ दिया, नहीं रहे दिया। दइ दिया छोटका एक ठू, कुछ पैसा होइ जाए तो तोहरी ताई लाई देबे, ऐसे बढ़िया वाली। नाही अम्मा, हमें नाही चाही बढ़िया वाली, जवन दे हो हमें वही संतोख बाटे, लेकिन अब हमका दइ दे, हम देबो अब ना। अरे वाह, लागत बा चप्पलिया का असरवा अब होत बा धीरे धीरे। कौनो कौनो दवाई बहिनी तिनची देर में असर करत है। टहल करे के ताई मोटका है और नीक नीक पहिरे के ताई छोटका। हाँ हाँ, जैसे हम टहलिए ना करी तो वलर के सोई थी, कुल तुहिन करा तू, सारी लड्डी हवा तुहिन ढकेला तू घर से बाहर वाले। ए मोरी मैया रे, जेकर मुड़े नाय खुलत रहा, ओकर मुँह खुलै लाग। देखा कैसे टपर टपर जवाब देती है। काहे ना जवाब दी? तू जेठान होई के बोला, हम ना बोली देवरान होई के? नाहीं, नाहीं, तू बोला, इतना जोरे जोरे बोला, पूरे गाँव में सुनाए। बोला, बोला। और का बोलब तो हइये, तू सोचती है नीक नीक पाए है छोटका तो हम ले ली, बूढ़ा फुसलाई के तो हम दिए वाली नाय है। कुल करतुतिया नहीं बूढ़ा क होए, ये मना कहा था कि अक्का टहल करी ना, ये नहीं बूढ़ा कुल करे, नहीं जेका ओढ़ाए पहिराए ऊ करे। का करे हमही अकेले करी, का हमही खाई थी कुल, अकेले हमही करब? अरे वाह बहिनी, मजा आइ गे। इतना बढ़िया असर परा चप्पलवा का, हम तो जानती नाहीं रहन। काटा मारा, काटा मारा। अबहीं खाली बोलौनी हुअत बा, तीन चीज झटौवल हुअत तो मजा आवत। सब चीजी में चालाकी करत हिन, सब चीजी में। खाली टहलिए करम ना चालाकी बा। कौन चालाकी करे है, कौन चालाकी करे है मोटका? अरे हमारी मैया हो, देख लिया बूढ़ा, देख लिया अपने नटुल्ली पतोहिया का। हमका मोटका कहती बिया, नाटो, नाटो। मोटका, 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 भैंसियो, भैंसियो, भैंसियो। नाटो, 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 गुगुटा हो, नाटो, नाटो, नाटो। मोटका, मोटका, मोटका। नाटो, नाटो, नाटो। मजा आइगे, मजा। अरे चुप रहा रे, चुप रहा रे, टोला पड़ोस के मनई सुनिहैं त का कहिहैं? नटुल्लो चपराहो, चपराहिनियो, डाइनियो, कुकुरियो। मोटकौ, भैंसियो, हथियो, कुकुरियो, डाइनियो। चला, अगवा कहबू त पछवा छोड़ब ना। नाहीं, नाहीं, तू कहाँ छोड़े वाली है, भतार काटो? चटिनिया, तू चराए है, मोटकी का चराए है? बेमनठिनिया, कौन बेईमानी करे है मोटकी, कौन बेईमानी करे है? अब हम देखब ना हमार जेठानी हुआ, हाँ? धई के हाना की दिया भाई। अरे हमारी माई रे, करिया छोटकी दिमाग खराब होइगा बा तुअर, उ तैसे बड़ी हुए, ई कहत है धई के हाना की दिया भाई। बड़ी ना फड़ी, बड़ी है, बड़ी बने वाली, बड़ी खान सहुरवा बा कि बड़ी बनबे करी है। अरे चुप रहा छोटका, चुप रहा, नहीं टोला पड़ोस के मनई मजा लेइहैं। अहे हो, गाँव भर में बड़ा बखान करते हैं, हमार पतोहिया बड़ी नीकी है, बड़ी नीकी है। हो देखा इनके पतोहिया महाभारत मचाए हैं। कहती ना बूढ़ा, तब तो मजा आए, तब चार मनई थूकिहैं ना, तब पता चले। अरे दुलहिन, मुँह बंद कइ लिया, हम लाई देब तोहरी ताई धतिया, चाहे जेतने रुपया के कहबू, ओतने रुपया के लाई देब। इतने सोचत हो तू बूढ़ा, तो दुई आँखी ना करतू, एक जनी के ताई 2000 के लावा, एक जनी के ताई 200 के। हाँ, बुढ़ाई गए है, हम ना पहिरे लायक है, हम ना चमकौआ दमकौआ पहिरे जानी थी। ए जतने छोटी है, वतने खोटी है, नाटव। नागिन होए नागिन, उनके काटे लहरी नाई ना। पहुँचते भर में बूढ़ा का अपनाए लिही, पलझाए का अपनी वारी कइ लिही। तै डाइन, तै नागिन, कुकुरिया, मोटकी भैंसिया। अरे मोरी बहिनी, ई कुल का हुअत बा हमरे घर में? हम तो पगलाइ जाबे इन्हन का सुन के। कहाँ बहिनी, दोनों मिला एक दूसरे के तारीफ करत करत नाय थकत रहिन, कहाँ देखत है मार एकदम काटी मारती हैं। अबहीं कहाँ काटी मारी है बूढ़ा? हाँ, आज एक्के चप्पल धरे रहन, बिहान दोनों चप्पल उल्टा कइ के धर, तब खोपड़ी फोड़ौवल हुए, तब मजा आए। Oh, no, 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 no. का हो भैया बहिनी लोग, का सोचत है? ये सोचत है सब जने ना कि बढ़िया जुगाड़ बताए दी ललका जीजी। तो लागत बा सब जने ट्राई करे वाला हया हमार नुस्खा। भैया बहिनी, सब जने सोचत जाया, नहीं ते सोचा कि चली हमारे सिन से झगड़ा बा, चप्पल उल्टा कइ के धरे आई, उनके घर में झगड़ा हुए, कुछ हुए हुए ना, ई तो खाली हम आप सबका हंसावे के मारा वीडियो बनायन है। बाकी भैया बहिनी, वीडियो नीक लाग हुए तो लाइक करत जाया, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाया और कमेंट में अपन अपन राय जरूर लिखत जाया।